रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। ई गवाए रहा वै सुंदरी देवी बैठी झुलुआ झुलती खाली हमार मुँह ताकती, ई नहीं कि गवाए रहे। पोंगे मारे रहा जल्दी जल्दी मझिला छोटका होरी। अरे मारी त बड़कई जिज्जी कतने जोरन जोरन मारी। तू मारे रहा, हम डेराई त नहीं, हम बचपने से बहुत झूलित है। मारे रहा त बहिने गौने गाँव मजा आई झुलुआ मा। हम बनारस जाबै ना, हम बनारस जाबै ना। रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। ओ रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। गाई तो रहे सुंदरी देवी, बढ़िया गाए रहे ई तरह। जौ तू जाबो बनारस हे पिया, जौ तू जाबो बनारस ना। जौ तू जाबो बनारस हे पिया, जौ तू जाबो बनारस ना। हमरे भैया का बोलवाई दो, हम नैहरवा जाबै ना। ओ हमरे भैया का बोलवाई दो, हम नैहरवा जाबै ना। हम नैहरवा जाबै ना, हो हम नैहरवा जाबै ना। ओ रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। ओ रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबै ना। अरे बच्ची सुंदरी देवी, तुम तो गवाउतू नहीं, जैसे खाने का नहीं दिहिन आज झरखाइन काकी, का बात है? अरे कौनी बात रहिन बड़कई जिज्जी, हमका अपने नैहरे के याद आवे लागी, काहे कि हमहू अपने नैहरे मइहाँ सावन मइहाँ यही ते ना खूब बढ़िया झुलुआ डारी, पूरे मोहल्ला में गाए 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 झुलुआ झूली। अब की सब मिस कर रहेन, मिस, सब याद ही आवत है अब की। अरे त का भवा बच्ची, अब की अपने ससुरे में हमरिया पंचन के साथे झूलो आपन। अरे चला कौनो बात नहीं बड़की जिज्जी, अब की तुम्हरे पंचन के साथे मनाई लेबै सावन अउ का। चल अच्छा ये अपने गाँव की तुम कजरी गा के हमका सुनाओ जरा, काहे कि तुम बहुत प्यार से सुनतू, हमका सुनाए नहीं ना। अरे बड़कई जिज्जी, तुम्हरे आगे हमरी कजरी कहाँ नीकी लगी है, यही तो आज हम मन लगाए के तुम्हरी सुनी रहेन। अरे नाही, तुम गाओ सुंदरी देवी, तुम्हरे गने अच्छी लगती, गाय के जरा सुनाओ तो। अच्छा चलो ठीक है, उल्टा सीधा जौन आवत जौन गाय के सुनाई। ए धनी हो खोलना केवड़िया, हे धनी हो खोलना केवड़िया, कि हम विदेशवा जइबै ना। ए धनी हो खोलना केवड़िया, कि हम विदेशवा जइबै ना। ए धनी हो खोलना केवड़िया, कि हम विदेशवा जइबै ना। हम विदेशवा जइबै ना, कि हम विदेशवा जइबै ना। हे धनी हो खोलना केवड़िया, कि हम विदेशवा जइबै ना। अरे बच्ची, हमरिया मैचिंग के त गौनई गायो, बढ़िया गाय रहो, गाय रहो। हाँ तो मनसवा कहत अपनी मेहरिया से कि हे धनी खोला ना केवड़िया कि हम विदेशवा जइबै ना। तो फिर ई मेहरिया का कहिसी? आओ सुनो आगे। ओ जो तू सैया मोरे जइहो हो विदेशवा, राजा मोरे जइहो हो विदेशवा, तो तू इतना कई दाना, हो तो तू इतना कई दाना। ओ हमरे भैया के बुलाई दा, हम नैहरवा जइबै ना, हो हम नैहरवा जइबै ना। अच्छा, ये तो मने वही तना आई गए, हमरे न गौनई की तरह। हाँ बड़कई जिज्जी, श्याम भाई, श्याम भाई, वही तेरा है एकदम, खाली थोड़ा ऊपर का कड़ी मइहाँ चेंज है। हाँ, हाँ, बिल्कुल वही तरह गौनई है। तोड़ बर तोड़ मिलाई लेती सुंदरी देवी। अरे बड़कई जिज्जी, ध्यान आए गए सुधी, तो हम कहन कि ला अच्छा हमहू गाई दई। अरे जोर जोर पांगा मारे रहा है, तिनी को झुलुआ बढ़े। अरे हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, हम तो गौनइन में भुलाइन गए, खड़िन खड़ी रह गए ना। ये आपकी जोर लगा के तिनी को। ए बड़कई जिज्जी, अब तुम सुना भाई, हमका इतना ही आवत रहा, इसके आगे हमका नहीं पता का भवा। ए जा सुंदरी देवी, तुम तो और अब गवनई पूरी नहीं बाय, अधूरी छोड़ी दिहो तुम। अरे या बड़काई जिज्जी, अब रहै दियो, जौन जतनी गाय दीना, गाय दीना। आज हम खाना वाना खाए के आए नहीं ना, ऐसन चली आने कही तुम बुलाए लिहा झुलुआ झूले का। अब लाग हमरी भूख, अब जाई जाए, आ तुम पंचे झूलो। अरे अब्बे कहाँ जाते, तुमसे ज्यादा धंधा हमरी पंचन के सबन के घर मा है। अबे झूल लियो पूरी दोपहरी भर तो जायो। अरे तुम सब जनी खाए खाए आई होइहो भाई, हम बिना खाए आइन गए ना। बहिनी होरी, अब सावन आइगा, तब झुलुआ आज से परिगा हमरे पंचन खिया। हाँ बहिनी, आज से झुलुआ उलुआ परिगा बा, तो हम पंचे आज से थोड़ा थोड़ा अपन दोपहरी भरी जब काम वाम धंधा से छुट्टी मिली जात है, तो अपन 2-2 घंटा अपन झूल ले, तो आपो सब लोग आ जायो। बढ़िया मजबूत मजबूत रस्सा डारियन है। हाँ, झिनकुआ के बाप से डरवाई लीना रहे बढ़िया। अच्छा बहिनी भैया होरे, आप सबन का, सब लोगन का बहिनी भैया उनका नाव ले लीन जाए भाई। जतने दर्शक हैं कमेंट करिन ना अच्छे अच्छे, तो भाई सुना जाओ आप सब अपने अपने नाव। तो बहिनी सबसे पहला कमेंट, प्यारा सा कमेंट करिन ना है सरवन अग्रहरी, लिखिन ना है। बहिनी होरी थोड़ा इंग्लिश इंग्लिश कम आवत है, जौन मिस्टेक हुए समझ लिहो। Have some गाना, कितना अच्छा गाती हैं, मेरी मम्मी को गाना बहुत पसंद है और मेरा छोटा भाई बहुत देखता है। तो आपको पूरी ऑल फैमिली को बहुत बहुत बिग वाला thank you. और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो मम्मी जी। तो वीडियो देखे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद और लाइक जरूर कर दिहो। और बतायो कि आपो लोगन के यहाँ झूला उला पड़ी गवा कि नहीं। तो आगे नेक्स्ट कमेंट पढ़ी था। तो नेक्स्ट कमेंट हमरे अरुण भारती भैया का लिखिन है, आज का वीडियो बहुत अच्छा लगा, गुड मॉर्निंग, ऐसी वीडियो बनाना चाहिए। तो अरुण भारती भैया हमेशा हमरे चैनल से जुड़े रहत हैं, आपका बहुत बहुत धन्यवाद भैया। और वीडियो का जरूर लाइक कर दिन करो, प्यारा प्यारा फिर से कमेंट कर दियो। और जौन है कि thanks for watching my video। अब अगला कमेंट है बहिनी संध्या बहिनी का, लिखिन आपका गीत बहुत सुंदर लगा। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद संध्या बहिनी। और दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो। अगला कमेंट हमरी दीपा मिल्कापुर से है बहिनी, लिखिन चंपा चमेली, बाकी खाना खा लो, झगड़ा नहीं करना चाहिए जीजी, अच्छा खाना बनाती हैं। तो आपका बहिनी दीपा मिल्कापुर से बहिनी हमेशा जुड़ी रहती हमरे चैनल से, बहुत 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 दिल की गहराई से धन्यवाद। और इतना प्यार और सपोर्ट बनाए रहा बहिनी। तो आगे नेक्स्ट कमेंट है, अगला कमेंट है हमरी सुनीता गुप्ता ब्लॉग, सुनीता गुप्ता ब्लॉग लिखिन है अवसानी माता की जय हो। तो बहिनी अवसानी माता की जय हो। और वीडियो देखे के लिए आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी सुनीता बहिनी। दिव्या आरबीएल का चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो, जौने आवे वाली नेक्स्ट वीडियो में आप लोगन का नाम फिर से लीन जाए। हाँ हाँ बड़कई जीजी, एक बहिनी अउ कमेंट करिन है बहुत प्यारा प्यारा। अरे जाओ पढ़े दियो, एक एक लोगन का पढ़ी तो रहे ना। तो अगला कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन है जीजी काजल बहुत अच्छा लग रहा है। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अब बहिनी लेकमी का काजल आए लगाए रहन काल, हाँ बहिनी लायन है मार्केट से लेकमी का काजल, वहाँ यहाँ थोपे रहन काली। बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए, आप हमेशा हमरे चैनल से जुड़ी रहतू है, तो आपका दिल की गहराई से बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट करिन है हमरी सभाजीत वर्मा भैया, ही भैया लिखिन है वेरी नाइस वीडियो। तो सभाजीत भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो और प्यारे प्यारे फिर से कमेंट कर दियो, लाइक जरूर कर दिन करो। आप लोग लाइक नहीं करतो तो प्यारे प्यारे कमेंट कर दिन करो, लाइक पहले कर दिन करो जैसन वीडियो शुरुआत करो। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है, तो अगला कमेंट है हमरी शोभा चौधरी बहिनी का, लिखिन बड़की जिज्जी आपकी डोली बहुरिया कहाँ है, गाना बहुत अच्छा लगता है, शोभा चौधरी। तो बहिनी डोली बहुरिया बन नौकरी पर है, अब उनका जल्दी वीडियो में लावा जाई बहिनी। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर बहिनी सब्सक्राइब करे रहे, वैसे आप सब्सक्राइब करे होइयो, काहे कि आज आप हमारे पुराने व्यूअर हो, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। लाइक जरूर कर दीन करो सब जने। अब बड़कई जिज्जी रहा दियो, टेम होई गनी, बुढ़िया उतर होई, कहत होई के बे घर का काम धंधा चौका बर्तन परा है, आ हियाँ जौन है कि झुलवा उलवा झुलती। चलो चला जाए भैया, हमसे विदाई ले लियो। हाँ बहिनी, टेम ज्यादा होई गए तो ई ठई से वीडियो के समाप्ति करी जा रही। आ झलुआ उलुआ झूली भन बहिनी, जाई घर का धंधा वंधा कर लई जाए, नहीं तो फिर चारी बातें चारी गारी सुने के मिली है बहिनी। त यही ठाईं समाप्ति लइत है बहिनी। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।